का करत हो, ऐसे बैठा गोबरे? कुछो ना, यहीं रहन का। चुनाव मूड़े प है, तू बैठा रहत हो दिन भर। अरे जावा करो भाई टोला पड़ोसी में। गयन तो रहा वही दिना। चूतिया। तब की मने एक वोट से हारन है, एक वोट के कौन माने होत है? एक वोट का मने मायने ना हुआ तो बिना मायने का हार गयो? अरे चूतिया, आवा जावा कर, अब की तोरो न वोटर लिस्ट में कराए दीत है। यक्के वोटो पर चलिए हारे ना, और अगर सब वोटरवा दे दीन तो तोरो लइके फाइनल है काम। हाँ, तब तो। हाँ। लेकिन उमरिया वाला? उमरिया का? कम ना है हमार? अरे वो होइ जाई फिट, कहाँ कम है? 18 प्लस होइ गयो। तब तुहीं जानो, हम ना जानित फिर। हम जानित है, जौने दिन का पैदा भय रहो, दिन तारीख पूरा लिखा धरा है। हाँ। हाँ। और सबके गउँवा मा, उन्हों सबका हम तो कहित है उकरवाई दो। अब दो तीन लड़कन का और बढ़वाई दी। हाँ, तो नहीं, हाँ। और वोटवा बढ़ जाए तो। तो वो वोटर लिस्ट में ऐसे दिया, नौवा बढ़ावत है ना? हाँ। बेलो साहब। हाँ। और फोनवा लगाई दी, चला आवे। के पेलो? बेलो साहब सारे, पेलो के हुए? अच्छा, बेलो। हाँ। करो, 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 तब आवे। हेलो, नमस्कार साहब, बिगाड़ू प्रधान बोलित है, तो हमरे घर चला आओ तो। हाँ, ठीक है, आवत है। अन्ना रुआ मत हो। अरे रुआ मने चूतिया प्रधानी ना है कोनो, मने विधायक साहब कम पावर रखित है। ये तो आए गए बप्पा इतना जल्दी हो। अरे भाई, हमार फोन जाई जहाँ जे तुरंत तत्काल पहुँचत है। का हो प्रधान जी, का? हेलो साहब, नमस्ते। अरे, इतना बड़ा बीएलओ, साले, पढ़ाई लिखाई डाल होइ गए। बीएलओ कहे थे, पीएलओ, पीएलओ रटा था सार। लो साहब, बैठो। हरामी साहब। अरे, लड़का है ना, हाँ। बाबा, बैठो। कौन दिक्कत है? अरे, जब ना भूल जाए थे तब। मने ई बताओ साहब, 15-16 तक पढ़ान सारे, तमाम रुपया बर्बाद कर दिहन। ऐसे अंचक पंचा रहा था, बीएलओ का पीएलओ, पीएलओ का बीएलओ, ऐसे सार अंचक पंचा बकत है। अरे ठीक है, लड़का रहा, कह दिस, हम्मै ना गुस्सा आवत, तू काहे इतना गुस्सा न हो? अरे संस्कार वैसे भाई बचपना है, 10 साल का होई, तब कौन फायदा ओका डांटे भाई? अरे फायदा नाहीं, चार मनई आवत हम दुआरा मुहारा, ऐसे अंचक पंचा बोलिहैं। तो हम 10 साल के का कही? का? खड़ियाई दिखाओ तो 10 10 साल तो होई है ना, केका बढ़ावे के भाई, बताओ, खड़ियाई बढ़ाए दिखाओ तो। का खड़ियाई? हथवा। तो मने हथवा तो नापे आए हैं। तो जैसे उठाए तब तो हमारे वहाँ करी है कि हम होई। यसे नाहीं होत बेटा, ऐसा नहीं होता है। ऐसा है, हाँ। जैसे लिस्टिया में आओ, देख लियो, और सब नाम है। तो जैसे तोहरे खानदानी के नमवा हम बताए दीत है। हाँ। पटीदरिया का है। पूरे पटीदारी बताओ। ओमा केउ कटा वटा तो नाहीं है? सिरजना देवी, हाँ। मनोज, हाँ। रामदियो, हाँ। गुल मोहम्मद। अरे गुल मोहम्मद कहाँ से आइ गए हमरे खानदानी मा? ओ, अच्छा, मिस्टेक हो गया। काटो का साहब, काटो, हिला के। नहीं, काटी काहे? हाँ? मौजा के आदमी उन्हों काहे काट दी? नहीं तो हमरे फैमिली में कैसे घुसर आए मोहम्मद? लिखे पढ़े में गलती होइ गवा, उससे का मतलब भाई? जैसे फोकट चोदू ना है? फोकट चोदू का? हाँ। अच्छा, हाँ, तोरे काका के लड़कवा हो, रुका रहा, यह जे देखे। ये असल में अंचक पंचा होइ गवा भाई। हाँ, फोकट चोदू सनाफ बकचोदू। ई केकर नाव हो, ओकरे बपवा को? हाँ, बपवा को ओकरे नाव है। ये दोनों एक ही मेर कैसे, फोकट चोदू, बकचोदू? अरे, वो है। अपने बाप के मैच के सब है नाव धरावत है। अच्छा। अब हाँ। सुनो। हम ही खाली मिस्टेक कर सबका फिट है। हाँ। तो हम ऐसे चलाएन कि जब सबके बनाए है, हाँ। तो तुम्हें दिखाई दी। हाँ। बाकी तुम्हें बढ़वावे लायक तो केउ है नहीं तुम्हारे घर में। नहीं, बढ़वावे थे। कहाँ? लड़कों को अपने। आय? अपने लड़कों। नहीं बाबू, नौकरी चला जाई हमार। अरे साहब, मने का करे हम तुम्हें बुलाए हैं? 18 साल के ना है। 18 प्लस है वो, और या तो कम हुए या ज्यादा हुई। कौने सन में पैदा भय रहा? पैदा हुए ना पूछो साहब, 1972 में पैदा भय है वो। अरे 1972 में समझाओ भाई, तब तो ये बहुत साल का भैया, जब आजाद देश अपने हमरे आँखी के सामने भवा है। हाँ, सही कहा है। तो एकरे मतलब तू महात्मा गांधी के साथे घूमत रहे हो? अरे बिल्कुल, हम प्रचार प्रसार किए उनके साथे। हाँ। हाँ, मूड़ एक बार मेरे सामने झरा है उनका। तब भाई तो राजनीति में ना कैसे होते? अरे हमें तू ऐसे मतलब मेरे सी चूतिया उतिया लिखा है, मने कितना साल हो गया, तू कई साल का हो? 150 साल का हो तू? मने इन्हें सुबह दिखाते हो, हम पाँच छह मेहरारू यूज करके छोड़ देने, कहा थे 150 साल के हो। 10वाँ लड़का हम होई। वो का कुल ना बताओ। और कै ठो मरे रे? 13। 13, 13 मरे हुई हैं। 23। जब सुअरियन 23 लड़का के बाप हन। सुअरियन का 23 ठो पैदा कर देबो, तो का हम का करी? वो का कुल ना हटाओ। सुनो, ऐसा है, है तो ना, लेकिन दर्ज कर दी थी, कहूँ बताओ तो ना। नाहीं बताई, तू हमार कमवा करो, बस। अब वो कमवा अपने में आया था बप्पा, घचाकपुर। घचाकपुर है आधा अपने में। वही काम का है, सबका है घचाकपुर का, हाँ। लोड कर ली थे। का नाम है? गोबरे। गोबरधन। गोबरे कैसे है? गोबरधन। तब वह घरा कहा था तब। गोबरधन? हाँ। ढापा उड़ौरा। अरे तू चुप रहा, हमसे ज्यादा हम बेल, हमसे ज्यादा तू स्पेलिंग जाना था, कौन में लिखा जाता है? बाप ना बिगाड़ू, बिगाड़ू प्रधान। हारा हो तो काहे प्रधान लिखी भैया? अरे काहे अभी यक्का वोटो सारे और हम मने मौजो खोई हम ना जानी। और फिर चुनाव की जीत जाए तब? तो वो तो प्रधान करो सामने, बगली प्रधान करो। बिगाड़ू हारा प्रधान। ई ना ठीक है, ई कौन में हारा प्रधान ना लिखो, खाली बिगाड़ू प्रधान लिख दो, हारा जीता। अरे यार, तो मैं प्रधान ना लिखा जाता है, हुआ जब लिखा है। तो ना बढ़ो, हारा का? रहा तेरे ना बढ़वाओ, हमें का करे है? हाँ, ना बढ़वाओ। हार जा पाओ। ना, ये हमें ना। बिगाड़ू वर्मा लिखवाओ, चाहे पटेल लिखवाओ। हाँ, हारा जीता प्रधानों का बताओ। हारा जीता कहाँ हो जाए भाई? करो, वर्मा करो। हाँ, तो यहाँ दे होई गवा। बिगाड़ू उर्फ रामराज भाई लिख दियो। नहीं, का करे हो का लिख? नहीं, वो मैं उर्फ उर्फ नहीं हुआ था, एक ना हुआ था। पर्चा दाखिल बिगड़ू के नाम से है, तब वो का करे जाप करे? ऐसा है? अंचक पंचा? अब जाए था मैं और काम है बढ़वावे का है। हाँ। और तो हम कंफर्म जानी? हाँ, वो छोड़े जाए, लेकिन तनी हिसाब किताब से, मुझसे अच्छा कह दो और बढ़ाई ली ना। हाँ, नहीं तो असल में यहाँ जाना ना है तब की आर्मी वाले आए रे बाहर के। हाँ। अपने बुथोप जानते हो कितना मार कतल हो जात है। हाँ। अब एक लड़का गवा। हाँ। और वो लड़कवा कम उम्र के रहा। हाँ। अब वो भाप गवा। हाँ। आधरवा लिहा रे तब्बो। हाँ। अब तब खड़ियाए कैसे हथवा? अब वह बेतवा देख खर, खर, खर कर दे, कट, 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 कट मारिस। अरे तो हमको कौन साला मारेगा, हम प्रधान के बच्चे नहीं, हैं। हम चला जा। प्रधान खुद वह उनका बप्पा लड़ रहे उन्हों। हाँ। हाँ, बगलिया ले मौजवा के भैया किल कटवा। असल बात जब पोलिंग सजवा के जाब खाना पानी दिए, तब बताए दिया अब, अच्छा। चिन्हाए दिया अब लड़कों को अपने। हाँ। हाँ, वो तो तार पहुँच तब वाली और का। अब हमरे घरा सब बनी, हाँ। जितना उनके खान पियन के व्यवस्था, लेटे बैठे व्यवस्था हम ही पूरा करे खाए। चलो ठीक है, हम जाइत है और हमें काम है बाबू। ठीक है, जाओ, जाओ। हाँ, एक लड़का का थोड़ा संस्कार दियो। अब कितना दिन रोज से देते हैं संस्कार साले का, मगर समझ में नहीं आवत है ओकरे। हाँ, वो है ना, हम कहें कि तू 18 साल का ना हो, का ते खड़ा करी, हम समझन का कह रहा, लेकिन बोलन नहीं रहा बाबू। कुछ दूसर कह रहा हो? पूछ ना बप्पा, ना हो, कको लाए कहन रहा, कह दियो। हथवा तो ऐसे खड़ा करे कहन रहा, और का हम खड़ी है बा। अच्छा, ठीक है, गोबरे जाओ। हाँ, जाओ, वोट मांगो तो खुल के। ठीक, ठीक। हाँ। बिटिया। का बप्पा? प्रधनियो नजदीक आइ गए। हाँ, ये तो गवा है। और पिछले चक्करवा यक्कही वोट से जीते ना। वो तो सब जानत है कि एक वोट से जीता रहे हो। कितना मेहनत करे ना, देखियो रहा। मेहनतिया तो करे रहा, दिन रात एक कई दिहो रहा। तब अब बिगड़ुआ सार पैसा वैसा बांटे रहा, जब कुलैया वह तो बिलवा जी रहा। का हो प्रधान जी? अरे बैठो बेलो साहब, और का हाल है? बहुत फिट है, बहुत फिट है। कैसे हो? ए, कैसे लड़ा हो प्रधानी? लाड़ मुरई नाई पता है तुम्हें कि कैसे का करे हम आयन है। अरे यार, पता है बाबू, हम कहीं वैसे कौनो काम होई चलाए होबो। असल में यह जेकर जेकर नाम नाई दर्ज है, हाँ। वोटर लिस्ट में, हाँ। उनके उनके नवा नवा दर्ज कराए लियो। तो दर्ज तो वही यार, अभी का हम ना करवाई भैया। हाँ? अरे हम ये का ना करवाई बे? वही चीज बताई थे ना। ये सब का परपंच हुआ था? अरे बेलो हुआ यार, ना देखो अपने ग्राम सभा का। अरे हमारा बहुत विश्वसनीय मनई है भैया। दौड़ा रहे तोरे पिछवा। हाँ, और ये पूरा कारभार नहीं करत है। अच्छा, अच्छा। हाँ। अरे पूरा, पूरा सपोर्ट और इनका नाम चैतू है भैया। हाँ, चैतू है ना? हाँ। इनका हम कहूँ देखेन, इनका है ना हुआ। देखो, हाँ। हमार है वोटर लिस्ट में। है भैया, हम तहार देखेन, हम जब तो रति हमार देखो बाय। तहार कहाँ रही? अरे, अब की बढ़ी, अबही तो भाई है तो अब की 18 साल का। हाँ भी, बढ़वाइबो हो? हाँ, बढ़वाइबो। तब अब की तो बढ़वाइबे करब भैया, 18 साल का होई गया बेटिया हमार। पहले अपने परिवार के बारे में जान लो। हाँ, बताओ सबके नाम। छोटका। हाँ। जियतराम। हाँ। समा परवीन। समा परवीन? हाँ। अरे, ई कहाँ नाम आएगा भैया? गलत, गलत आएगा। कसम से बताई थे, तब की बीएलओ साहब अनचेक पंचा करवा दी ना, बताओ, इनके परिवार में उनके खोज दिए थे, उनके परिवार में उनके खोज दिए थे, नहीं ठीक। सुधार दो भाई। ये का भैया? नहीं, नहीं, हम सुधार देब ना, उनके जहाँ उनके कह देब, तहाँ। हाँ, हाँ। ई बुधना के हुए हो? अरे, मेरे चाचा के बिटिया हुए। अच्छा, अच्छा। सुनो, इन्हें साहब का कुछ खर्चा बर्चा चंदावती? ओका सही करवाई लो। हाँ। चंदावती? चंदावती हमारे चाचा के पतुहा हुए। अब फिट है ना? हाँ। हाँ, तब ठीक है। कुल छितरान है भाई। तो एका सही कह दे, हाँ? वो सब सही हो जाओ, करना तो टेंशन। पप्पा, अम्मा के नमवा ना आई बा। अम्मा मर गई तब अम्मा के नमवा कहाँ सही हुआ? जे मर जाथन के मृतक में अलग लिस्ट आवत है, ठीक है? पढ़ाओ लिखा ना अपने बिटिया को। अरे भाई, तो यार लखनऊ पढ़ रही आई थी। मरी ना अम्मा हमार जल्दी ऐसे। तो का मृतक तो उससे का मतलब? अब सुनो, इनके फिट कइ दी। हाँ, लेकिन ये कुछ छोट लागत है, मैं देखा। ना, देख लो भैया, सही देख लो। नहीं, खड़ी हो तो हो, देखी जवान ही हो। हे बेलो साहब, अरे तमीज से बोलो, सयान कहा करो, जवान कौन शब्द हो? अरे वो है जैसे सयान होइ गई तो चाहे जवान होइ गई, उससे का मतलब? देखो। देख लियो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, दर्ज कर दी था। अरे भैया, वो 14 पास होइ गए। अच्छा, अच्छा, अच्छा। सब सारे जाहिल है प्रधान जितना है। का नाम है? दिल लगना। दिल लगना। वाह भाई, नाम तो भाई लागत है कौनो बहुत बड़ा आदमी का बलाय तब रखे हो रहा। अरे भैया, हमार दिल लगना प्रधान है। चिरौजी। हाँ, चिरौजी। चलो ठीक है, ये दर्ज होइ गवा है। हाँ। उन्हों हियाँ गए ना का रे, ना कहो प्रधान हियाँ। क्या करे हियाँ? अरे, कहे प्रधान हियाँ भाई? यार, ये ग्राम सभा में दूसरा प्रधान के है भैया? अरे जी, तोहरे विपक्षी खड़ा हुआ था यार, हारा है। तो वो नहीं का है प्रधान का, तो प्रधान हम हैं कि अरे, वो है? तो जे लड़ जाते, जेका सब मौजा भर प्रधान है, प्रधान कहा थे। अच्छा, दिखाओ तो क्या करके करना हुआ, पढ़ाई करे है? सबका है, उनके लड़कों के, ओकर क्या कर? ओकरे लड़का पढ़ा है। ओकर लड़का है भाई, 13-14 साल का है भैया, तो ओकर नाव बढ़ाई दियो यार। ओकरे दाढ़ी मोछ हमसे बताए, ओकर लड़का ई तक कहत रहा ना कि देश हमरे सामने आजाद भय है। अरे यार, वो कुल जाहिल है तो तू जाहिल हो। वो तो जान लो मजाके करिन होई है। हाँ। लेकिन रहा करे लायक तो कह दिया ने, देख लो पूरा दर्ज होई के आई। नहीं, बोलो, गलत है भाई। चलो, ठीक है। हमार नौकरी हम तो करबे करब, जब जेकर रही तब। सुनो, पिछले चक्करवा हाँ। यक्के वोट हम जीते ना। हाँ। और यार, अब वो एकर एक वोट जब बढ़ गए भैया, हाँ। एक नाम, हाँ। तो कहूँ वोटवा से वो बराबर ना। तो वह के जाने कहूँ कम पाए जाए। नहीं यार, एमे ना ठेकाई भैया। अब भाई, हमरे ऊपर कहाँ है, ऊपर के आदेश हमें बढ़ावे पड़ी भैया, लीगल काम ना। तोहरे बिटिया नाई जवान ने का जवान मकाई दिहन हम। अब ओकर शादी ब्याह तैयारी करो तू प्रधान जी। तो कुछ लाई दाई के का, तू का हमें दे देबो? का दे देबो? हमें बिकाऊ समझे हो? हम बिकाई थे? हमें खरीद पैबो तो औकात है तोहरे? अरे प्रधान होई, पहले बतिया सुनो जौन कही थे। हाँ। नमवा कौनो मेर हटाए दो लिस्टिया से यार। ये कर। बिगाड़ू। बिगाड़ू का और उनके लड़कों का हम तो कहते प्रधान ना जीत सकत है भाई, जेल चला जाब हम। नहीं, लड़कों को रहा दो, बिगाड़ू खटा। दोनों, अरे लड़ जाए, ओकर लड़कवा कहूँ ना लड़ी तो। हम तो कही थे। पैसा वैसा नहीं दो, 20,000 रुपया दे। हाँ, कितना काव के भैया? 20,000 दे, ले। ठीक नहीं? अब भाई 20 का नौवा ले लियो तो जैसे तहार जैसे उचित पारे तो कोनो जुगाड़ करी। दे दो 20,000, फिर हम लेकिन लेके आए बाबू दे। नाम भैया, अरे यही लागे है, देखो हाँ, यार। मिटाओ। पूरे खानदानिया मिटाई दी थे, लड़ी ना पाई है। पढ़ ले बिटिया, मिटा। हाँ, पढ़ हाँ। ले। देखो, बिगाड़ू, लईपरा देवी, गोवर्धन, और ओकरे बाद एक जनी और क्यों ही मिट गवा, ना दिखाई पड़त है। हाँ, टेंशन न लियो, लेकिन बात कहूँ लीक ना हो का। हम लीक का जब नवा लिस्ट आई, हाँ। तो देखिए, रहबे न करी, हाँ। उनके नामिनेशन ना हो पाई, पर्चा ना भर पाई, तो का करिए, छटपटा बस हम छटपटा रहे। अकेले वैसे जीत जाब। फिर बप्पा निर्विरोध जीत जाब भैया, और जवन कहबो जवन देब, खवाई पियाई तुम्हें। हाँ। हाँ। तब ठीक है। जीते के बाद ना, हाँ। फिर आ जाए एक दाई तो। हम अरे ग्राम सभा को अरे अपने यार। ऐसे एक दो गट्टी अरे दे। घरा आ गई हैं, आओ। चलो ठीक है भैया, हम जाइत हैं। हाँ, ठीक है, ठीक है, बेलो साहब। ठीक। ठीक है। बहुत बढ़िया काम करा गए का सोच लो। हाँ। 20,000 दे दिया गया है ना? हाँ। अब वो प्रचार में है और रुपया लागी तो है। हाँ। तो वो रुपया लेके हम पैसा लेके आई थे। हाँ। और तू जा गाँव महिया, कुल लंग सबके घरे तू पोस्टर पूरा लगवा दियो। तू टेंशन ना ले। ए बप्पा, बप्पा हो, हमारा वोटर लिस्ट में आए गए ना, आपके हम वोट डाला। ए बप्पा, ए बप्पा। अरे सार, काव कूद परे हो? हम तो कहीं काव गाय भिड़ गवा। यार, नमवा आए गवा वोटर लिस्टिया वाला। हाँ, तो मने हताना तू खुश होइ गए हो? तब मने अबकी वोट डाले जा तो खुश ना होबे। देखो हमार कहाँ है जल्दी से। गोवर्धन। ई का रे? अरे अभी पिछवा होई, खटका ना करो कोनो बात। ये तो वही ग्राम, वही गाँव में है। रुको, रुको तो, दिल लगना केकर नाव है? चिरौजी एक बिटिया के नाव है। अरे भाई, वो भाई नाबालिग ही। नाबालिग ही तो होकर ना हुआ, कैसे आएगा हो? अच्छा, हमार देखो, वैसे पिछवा होई भाई। यही ना है। ना हमरा है, ना तुअरा है, घरा भरे में ना तोरे अम्मा ही खाए। का होई गे? कुलब कहाँ उल्टा थो पिछवा? यहाँ अपन कौन नाव लिखा है? माने तो हमार नाव चाहिए, तहार के कहाँ चला गए? का बताई यार, ई ना कोही के नमवे ना है, पूरा कट गवा, अपने घरा भरे का है। अब? हेलो, पकड़ो, का तो बताई। हम बेलो का फोन लगाई थे, कवन मेर काम किहिन हुए? मोहम्मदुद्दीन के बेलो झाट बना है बड़का, वहाँ। लाग गए फोन। हाँ। हेलो। हेलो। हाँ, बेलो साहब। अरे हाँ, बिगाड़ू हो? हाँ, बिगाड़ू होई। अच्छा, अच्छा, बताओ, बताओ, का ई बात? बताओ साहब कि तू कवन मेर काम किया हो, हमरे पूरे परिवार के नामे ना है वोटर लिस्ट मा। अरे, वका तो हम बताइबे रहे, तू का भुलाई गए कहे का? हाँ, ई बताओ, मूड़े प्रधानी आइ गवा, अब मने कवन मेर हम पर्चा दाखिल करब? हाँ? तो उहे तो हम बताइबे रहन भाई। का बताइबो हम्मे? असल में ई भवा ना कि हियाँ से हम नोट के भेजन। असल पसल ना है, दूसर वोटर लिस्ट जाई थे निकलवावे, हमरे पूरे परिवार का नाम चाही। सुन लियो कान खोल के। सुनो, ई दूसर निकलवाओ चाहे तीसर, ऑनलाइन चाहे जौने निकरी, चाहे 50 चक्कर निकारो बाबू, हुआँ गई रहा तहसील अपना। हाँ। तो वो मिस्टेक होइ गवा, तोहरे सबका नौवा नाई चढ़ा, जौन होइगा, होइगा, तो जैसे अगले साल जब, मतलब, 5 साल बाद प्रधानी आई, तब करवाई लिहो। अरे, तब ऐसा हम इतना रुपया पैसा खराब कियन, कैसे इलेक्शन लड़ाब? अब तो भाई हम का करी, हमार जो नियम कानून रहा करेन, पूरा, भाई हम ना जाने। पूरा गलती तोहार है बेलो साहब। हमार कौनो गलती हाँ, नहीं, हमें ना चाहे जवन करे के पड़े, हमार नाम आवे चाही बस। अच्छा, ये बताओ हो, भाई। पियलो, तो बड़का लड़ाऊ बना है, ये ओकर कैसे आए गया हो? कौन बोला था पियलो को का हो रे? लड़कवा हमार हुआ है, अब बेलो पेलो कुल कहीं बहुत बेजा काम के हो तुम। सुनो, सुनो, साफ बात तुम्हें बता देते, सुन लियो। हाँ। अब वेबसाइट बंद होइगा, जहाँ से ऑनलाइन हो रहा सबका है। हाँ। अब वो 5 साल बाद ही चालू होई। अब तू चाहे जितना रुपया पैसा खर्च कर लियो, अब तहां नौवा नाई दर्ज हो पाई बाबू। मने तभी तू कवन मेर कहा था? आय? चौथे रोजिया पर्चा दाखिल है, तब तू कब करवाइबो, कब दर्ज होइके आई? मान ली, भाई दर्जो कर दिए तो 20 दिन बाद आई, तब जब होय हवा जाई तो कौन फायदा तुम्हें परेशान भे? अब तू शांति मार के घरे बैठ जाओ, 5 साल बाद लड़े आओ। तू साले अगर कहूँ मिल जानो तो तहार रसगुल्ला खाए तब गांड मार के तब दम लियब। रसगुल्ला हूर दियो सारे मुरई उरई लगाए पिछवा दे। बड़का सारे। हाँ। हरामी साले। बदमाश। तेरा झाट बनाए साले बड़का। हेलो, काट दे सार। अब का होई गो रे? अब का होई का, वो है तो सोचित है, मिट गए एकदम पूरा। अपने घरे से दो तीन नोट कट गवा। अरे कटई छोड़ दे चूतिया, अब लड़ी ना पाई भाई, हमारा ना है नमवा। कहाँ से पर्चा दाखिल कर पाई बाप? तब अब या तो नंबर ही लग जाओ। रुक जा। हाँ। हम मानब ना, बेकर पता लगा लिहा। पता कई के रहब कि के सार नाम कटवावा हमार। बस, बस, अब हम बताई। मुँह खाउन के। मुहम कि गणियम गोली मार दिया अब हम। बस। हाँ। हाँ, ठीक है। दिल लगनी? हाँ, पप्पा। सोची थे का बेच दी भैंसिया कहिया? हाँ, बेच दियो ना। तो चलावे खवावे वाला है तब ना। का तो हइये ना है, के चलाई खवाई? हम भाई में पढ़ाई से नहीं छुट्टी मिलत है। तब? भैया प्रधान जी, हाँ। वो 20,000 रुपया और जरूरत है, वो गौवा पर पार्टी दे रहा है आज, 15 जने हैं। अरे यार, 1 लाख रुपया तक तुम्हें दे चुके हैं भैया, और यक्का भैया लागत है अंदरूरी ऐसे जैसे कि गरीब गरीब रहा थे, तेका हजार हजार, 15-15 सौ दिए पर से एकरे घर में 10-10 वोट रहा था, ठीक अब भाई है? परसों हम देने 20,000 रुपया, कहने जाके पूरे गांव में यहाँ लगवा दो पोस्टर बैनर, यक्का यार कहूँ लायक ना है। देखो तो बताओ, नहीं परपंच करे को तो बैठा रहो। हम ना दे पाइबे यार। तब ठीक है, हम हाँ? जाइत है, दियो चाहे ना दियो। ठीक है? रोज पैसा, पैसा, रोज कितना रोज ही पैसा आए रही है पैसा मांगे। पूरा प्रधानिया पैसा नहीं दे दी हम। बताओ, हम देखत देखत कब्बे ना ऐसे देखे थे, लेकिन कहूँ ना आए है, ना बप्पा के, ना हमार, ना अम्मा के। और यहाँ सारे दूसरे दूसरन के कुल के, जौन हमसे छोट छोट है कुल। का देखा तो गोबरे, वो सब बेकार है भाई। का भाई? अब ना देखो, पूरे ग्राम सभा में पता लगाए हैं। हाँ। कुछ पता ना लागत है, के नाम कटवावा। और गए हाथ से प्रधान रहे ना लड़ दिए अब। अरे, इतना खर्चा कुल अब का होई, अब बताओ वो सब जान लियो, पानी में गवा। 6 महीना से हाँ। धोपा जात है। अब वो कोनो मतलब के ना रह के भैया। तो अब ऐसे हाथ पर हाथ धे कैसे बैठो करी? अरे, तो हाथे पर हाथ धे के ना बैठबो, का करबो? कोई के मजूरी जाए करबो? कहीं पैबो? ये प्रधानी किस्सा बहुत बुरा हुआ था। एक बार अगर जीत जाओ, तब ये जान लियो कि प्रॉपर्टी बिक जाई, ओकरे पीछे लड़ते रहबो तू जिंदगी भर। का बताई, हाँ। बहुत बड़ी गलती होई गई, जान लियो। अब गलती भैया बिगाड़ू जय राम। जय राम। तो का कराए हो? ये बताओ। काहे भड़का? नहीं, जैसे जब तू चिरौंजी पार्टी में रहे तो हमरे यहाँ का जा, ओकरे सारे दलाल वो गोबरा हम जान के पर्चवा कट गवा, मजा लिया है। भगाओ। जाओ बाबू, जाओ। का बात का है, का करती तू आए, का साफ साफ बताओ तुरंत। अरे बस। बताइब यार साफ साफ, काहे नहीं, जब तू भगावत हो, कहे जाओ भागो, तो के बताई भैया? भाई, जैसे दुश्मन मुहारे पावत है, तब चौकन्ना रहे। दुश्मन उश्मन नाहीं, ओका जानो, ओकर सारे दुश्मन होइ गए ना हम। ये कैसे? ये कैसे? कुछ झगड़ा होइगा? ओका हम जानित है, तोहार सबके नउवा काहे ना एमा है। हाँ। हाँ। आय? ओका हम जानित है, ये नउवा एमा काहे ना है। कैसे कटा, बताओ? अरे, 20,000 रुपया दइके हमरे समन में, और ओकर नउवा तोहार घरा भरे कटवाए दी। के हो, चिरौजी प्रधान? हाँ, चिरौजी। अरे, हम उनके मुँह में मूत मारब, घरारा फूंक देब सार का। दिल्लगनी का लिखवाइसी। तब भाई, तब अगर उहे तो हम कहीं कहाँ से आएगा? चिरौजी अब दिल्लगना कैसे आए गई? अब जाओ, तोरे से पता लगाओ, ओका एक बात बिल्कुल क्लियर जाना था। क्लियर है यार, एको नहीं, तू ही बढ़वाए रहा, यही ना बेल्लो बढ़ाई जाते। गोबर, अरे। हाँ। असलहा उठाओ, ठोक दे सारे, मर जाए चाहे जौन हो। वहाँ यही ना है नउवा, तो हाँ, मरा जा तो कहा का कुल? ठोकम ना ठीक परी। तब का करी? वैसे चलो, हथोस पियला जाई। हथोस पियले ठीक है। और ठोक देबो कहूँ हमरे पियल जाओ जाए तब। नहीं, ठोको ना। अब कुल मिला, अब तो लड़ मिली नहीं हम। सुनो, कोर्ट में गवाही दे परी। जय झूठा ही दिया भी। इलेक्शन तो अब लड़ना ही मिली, मगर कुल मिला के मार लियो, मार लियो। उन्हों सार न लड़े लायक रह जाए। हाँ। ये मेरे सारे को कर दियो कि गोड़ हाथ टूट जाए, कहूँ आए जाए ना पाओ। बस, हाँ। बस। चलो, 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 सार का बताई था। दिल्लगनी, ओ दिल्लगनी, बच्ची रे, चलो, चलो, दाखिलवा का आई, हाँ। टाइम या होई गए। तैयार होत रहे ना, होई गए, हाँ, चलो। का ऊपर कपड़े आपका लड़ो बना हो तू? ए, ई का हो गया? बताओ चिरौजी। साले। तू काहे हमरे पूरे परिवार के नाम कटाए दियो, बेलो साथ? हम का के नाम हम कटाए रहे यार? औकात पर, औकात पर पूरा। कि अघाई जाबो। हाँ। हाँ। के नाम ना धान बराबर। पहले सब जने। ए, हाँ, का लड़के? हाथ मत छो बेटिया के हमारे। समझो? केतके तोहार बिटिया? ऐसे यार, केतके हुआ? केतके तोहार बिटिया? मेहरबान। केतके हुआ? तोरा देखा था केतके हुआ? नाम कटा हो का बताओ? हम नहीं नाम कटाने, जाओ। ना नाम कटा हो? तब का हो? या हो, कहाँ हुआ खड़ा हो? हाँ यार, वहाँ। बताओ साहब, क्या गवाही है? हाँ, तो यही तो कटाई नहीं, 20,000 अब सारे अरे यार, पहले सुनो। अरे, अरे, मारत का है? कटाए सारे नाम रे। बड़का बना ही रे। मरो, कैसे पता है लड़ब रे? हाँ? बताओ। तू लड़ो चाहे धंस जाओ, हम सौ ना मतलब, समझो? मारो, मारो, ये तो मांगो पैसा। ए, ए, मारो। इतने सार का, इतना पैसा दिहन, ये न तू सार वफादार समझ रहे हैं। वफादार का समझ रहे हैं, 20,000 मांगे, सार कहो कि ना दे, भाग जाओ। क्या वो? हाँ। सार लूट लूट के लेके गए, मालक घर बनवा दिया। ये हमें कितना रुपया ए, ए, बिटिया के मर, बोलो, मर, मर, कहाँ गई? कहाँ गई? देख लो आपके प्रधानी का। तो कुछ ना कह पाइबो हम। हाँ, हाँ। देखो आपकी जौन करे खोज तू हमारे माला पहिर के। अच्छा, मारो यार। तो ये लेके सार माला पहिराए तीनों जन के ऊपर। ये खाली होशियारी की ही नहीं। कि हम निर्विरोध जीत जाए। हाँ, तब और का। हाँ, अरे, अपने बिटिया के नाम कर लिखाए का और तोहार सबके कटा दिया। बिटिया कहाँ ले चल अपने घरे? हाँ, ले चल। ए, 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 पकड़, अब पकड़ लिया एक एक करके। लेके आओ, पकड़ लो। ले चलो, ले चलो। वो सब पकड़ी था, ले चलो। कहाँ पर कलर? उठा ले, चलो। ले चल। हाँ, ले चल। ए, बिटिया, ये डायरेक्ट पुलिस के लगे, जौन करे खोज कइले है। हाँ। अब की ये प्रधानी नहीं लड़ पाए, जीतब हम ही। जबरदस्ती गोबरा, हाँ। तोरे साथ शादी कराए दी। बस। और नहीं ना टिकट लेके बंधा ले। हाँ, लड़को कैसे ना? छोड़ दो। ये हो गया, बीएलओ खड़ा है। ये बताओ ना, का? हमरे सबको नाम काहे कटा? के काटा? हम काटा? के काटा? बताओ, हम आपका सार खत्म, खत्म कर देबो। प्रधान के बिटिया का तेरे प्रधान के बिटिया ना, ये हमार मेहरारू हुआ है। के का? हाँ। पतुआ। पतुआ बनाए मिठुआ। अरे, ऐसे पतुआ जेल चला जाबो सभे। के जेल चला जाबो? कुछ नहीं। हम जेल के नहीं डर है। हम जाए दो जेल। हाँ, तब जाओ। तब हाँ। जाओ, खड़ा जाओ। कैसे जाई सारे? तक काहे ना और तू ख्याल रखियो। कहूँ मिल गयो। तब आके हमार बेजवा का हो यार? तब तोसे निपटब हम। कौन बेजा हमार? तू साले काटे हो पैसा दे कर। अरे कौना प्रूफ दिखाए तो कौन सार कहीं जेकरा मुँह में मूत मारे? या, देख, क्या पूछो, कहो, का बात हो? तो हम तो कही तो यार, 20,000 रुपया 20,000 रुपया लेके तू तो भाई हाँ, रहन, रहन भाई, लेकिन वो हमरे साथ है दोगलईपन के ही। हाँ, हाँ। मोबाइल छोड़। कुछ नहीं। चश्मा अरे हम बीएलओ ले। बीएलओ साहब है, मार डाला जब वो तो बीएलओ साहब तू। वो बीएलओ साहब तो है ना। हाँ, अरे बीएलओ हो। बीएलओ हो, चाहे बीएलओ हो, साहब, झाड़ बराबर नहीं। मारे से खुनाई अब कही था, कटवाए ना। अब तू ना अरे लौड़े मिला दियो हमारा लक्षण। हाँ, या, इन्हें पतुआ बना। उनके बिटिया हो। सुनो, अपने लड़के के साथ शादी कराई दिया, ठीक है? अब हमार पतुआ हो जाई, इनके नाम टिकट खरीद लिया। हाँ। हाँ। एक नंबर पर धानी लड़ लिया, तोहरे सब बेलो, से ज्यादा दिमाग रखत है बिगाड़ू, जान पायो? बप्पा हमार मरवा ढेरे। अब जौन खा ले है बप्पा। जौन अपने पुरनके प्रधान से मिलकर एफआईआरवा करवाए देबू। कौन एफआईआर? हाँ, कि करवा दे चाचा। मार ले, मार ले। तो तू नाहीं रहबो। हाँ, अगर पुरनके प्रधान के लगे गयो तू, तो जान लियो, तुहरे मेहररुआ किडनैप करवा लिया, इतना पावर है मेरे अंदर। हमरे मेहररुआ किनारे न जायो, बहुत खैता निकार धई दी ना, चुसबो 10 दिन। ए, या, हले। हाँ। का, का, का? अरे वो यार, बहुत धई दी, अबही तोका नाहीं जानत हो, बहुत हरामी नहीं। हाँ। तोहरे सब कुपुट के बहाई दी, सीढ़ी लेके तो चढ़े। हुआ हिम्मत, तो तू एफआईआर कराए दो हमरे खिलाफ। अरे मेहररुआ छोड़े, इनका बिटिया जो स्कूल आ गई पढ़े, का उठा लिया जाए। कराए दो। बिटिया तो जाओ ना हमरे। किडनैप कर ना, दिया। वो प्रधान के बिटिया ना समझो। हाँ। अरे, उठा ले किनारे से ना कटवाए जब है तार। के हो तुम? नल्ला। बीएलओ हो के मंत्री हो? के हो? हरामी साले। सुन लियो, इन्हें ले चलो यार मंत्री। नाबालिग लड़का के साथ दर्ज करा दी, बच गए ना, हमार नौकरी चली जात। अरे बालिग ही? ऊपर जवान है। जवान ही ना, जवान है। देख, ना है, देख, नाबालिग। देख, बिल्ला कितना ऊंची। हाइट से ना हुआ था, उम्र से हुआ था। उम्र? हाँ। तब। दाढ़ी देख, दाढ़ी मोछा उम्र ना हो गए। दाढ़ी ऐसे देखो। बड़ी है ये, हाँ। ई सार छोलवा, छोलवा जल्दी एक बड़ा करवाए ली थी। हाँ। अरे वहाँ दिखाई दी ना, तब से हाँ, हाँ, मानी, तब मानी। न खोल। हे जरा से, जरा से। दलित में ना। लड़ो बना है। नहीं, भागे जाओ ना, लगाओ। हाँ। नहीं, जवान झांट उखाड़े को खा लियो, अब एफआईआर करवाई। भाग जा, भाग जा। ठीक है, भाग। अब इन्हें धो, धो इन्हें कब तक। अरे, बहुत बुरा होई। का बहुत बुरा होई? प्रधान जी, बहुत, का कर रहे हो? बहुत का होई, का कर रहे हो? का कर ले? ए, बिगाड़ू भाई, अब न मारो, अधिकारी है यार। अधिकारी है, तो अधिकारी है, और मार जल्दी लाके जाओ। जा सारे, जा झाटो जाओ, खा ले दोनों खा रहे हो। हरामी साले। हाँ, जाओ। हाँ। लड़चट्टा बड़का सार। चल ले, चल, होई जा। ले, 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 लाख के सार बड़का लड़ो बना। हाँ।